हई हम, त लौकी तूरे का करे चढ़ी गए? हे आव नीचे, नाहीं हम अइबई नीचे, नीचे आए के हमें मिले का वाला बाटे, हम यहीं रहब, यहीं आज। यह देखा, यह लौकी तूरे के बहाना तू चढ़ी गए बाटी ऊपर, त नीचवा नाहीं उतर सकत बाटिउ का? आवा, आवा, नीचे आवा, जल्दी से उतरी का। हजरिया बसंती हमार दिला टूट गया बाटे, टूट। अम्मा, जवन झुमकिया कहत रही तीन बिटियवन कइ देबइ, तवन मोटकी के दिया के वादा कइ दिही वादा। अब बताओ, अब बताओ हमरे कहाँ जाई? हे हमार चंपा भौजी, बसंती भौजी, तोहरे लोग ना झुमकिया पावे लायक नहीं बाटिउ। जतने लायक होतिउ ना, त अबलिक तहार अम्मा दय भय होती, दय भय होती। हाँ, आज बिहान नहीं करती। खाली झुमकिया पावे लायक नहीं, कौनो करम लायक नहीं बाटिउ, कौनो करम लायक। न माई दादा के हित, न भाई भौजाई के हित, आ न बहिन भाई के हित, केहू के हित नाहीं बाटी तोहरे लोग, यहाँ तक कि अपने गेदहरन के हित नाहीं है। चाहे जे रहे, हमरे चाहे केहू के हित रही, आ चाहे ना रही, हमरे दुनो बहिन आपस में हित बाटेन हित। और का चाही, दुनिया भर के हित रहबै ना, तबै नाहीं काम चले वाला बाटे, जाने कि नाहीं तोहरे लोग। जानेन, जानेन, बहुत अच्छी तरीके से जानी गयन। तोहरे लोग जस बाटी बस दैवे जानत हिन कैसे बाटी। दादा हो दादा, तोहरे लोगन के समझाए बुझाई के हम फेल होई जाइत है हम। रहइ दे बहिनी चमेली, रहइ दे, इनके लोगन के मुँहे का करे के लागे गए बाटी। डारो, डारो दनवा हिम डारो करहिया में, अब भूज ढारो दनवा, भूज ढारो। भूजबू ना, तबे बनी दलिया नीकी काय। चढ़ जा मम्मी, चढ़ जा, हम पकड़े बाटेन, हम पकड़े बाटेन मम्मी, गिराई नाई देबै तू है, तू चढ़ाओ। हाँ, हेलो, हाँ, टकलुआ के पापा, हाँ, हम ठीक बाटेन, अपन बतावा। हजरिया जाए लड़िका परिका ठीक बाटिन, हमार हाली चली लेबै ना करो, आ लड़िका परिकन के बारे में पहिले पूछो, पहिले काहे गुस्सा बाटेन, अरे ई पूछो काहे नाई बाटे। अब ढेर मुराही ना करते हमसे ना, त नीक रहत नीक, जानेउ कि नाई, बहुत बोलत बाटे। हाँ, ठीक बाटे, रखो, हमें तुमसे बतवाही के नाई बाटे, बड़े आ बाटे, बहिन त कपार खाए रहत हई, आ एनहू कपार खाई न नहू। हे भौजी, हे, भैया के बोले के जान बोल दियो। अगर हमरे दीदी के बारे में कुछ बोली उल्टा सीधा बिना फालतू में ना, बिना काम के, त जानी जाई जान छपरा चढ़ के पे के ढकेल देबा, भुबुन भुबुन फूटी जाई। सुन लिया, सुन लिया, अपने मुँहे सुन लिया। भतारी काटो, भतारी काटो की हो नहीं पता बाटे, मुँह से सुन जात बाटे कि काने सुन जात बाटे। और ये झुमका ली हाँ। देखत है, देखत है, कुछ बोले नहीं बाटे, न गरियाई दी से हम। काहे रे, काहे दुनो मिला लड़त बाटेउ? आय, तन्हरे तो हमार कपार खाए रहत हो। अब कौन कांड होइगा? हमरे बहिन के ऊपर कुल गुस्सा निकारत बाटे रे, चुड़ैलिया, डाइनियस। जब से हमरे जिंदगी में आई हो, तू हमहू खाई लिहो, हमरे जिंदगी भर का कमाई खाई लिहो। अब बहिन कमाओ बाटे, कमाओ। बहिन का गरियैबू, कहूँ लड़कन का गरियैबू, हमहू के बखान ढारत हईउ। देखो, हम कुछ नाई बोले चाहित बाटे, त क्या मतलब ई नाई बाटे? ई नाई बाटे क्या मतलब कि तू हमें गरियैबा, बोलबा, डटबा, कुछ भी करबाओ? जानियो, जब हम बोले लागित बाटे त तोहरे मायू के, आ तोहरो बोलती बंद कई दीत बाटे, बंद। त का चाहत हो, का चाहत हो तू? मकरऊ हम का चाहिब, का चाहिब हम? तुहाँ यही जेरा कहत पटक पटक मारे, कुछ करई ना। देखा, ढेर नौटंकी, ढेर डरामा ना करौ, ई गरियावा उरियावा ना हम्मे, तोहर कमाई नाई खाइत बाटे, जानेउ कि नाई? जौन बातिया बात पे गरियावत है, चली जाब अब्बे पुलिस स्टेशनवा, अब लिखाई देबा कंप्लेन तोहरे नामे। ये हमार बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, अब वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। हाँ, बस ये भर आवत है, कंप्लेन कई देब, यस कई देब, बस कई देब, जेल में डाल देब। अरे तोहरे यहाँ के अलावा और कुछ आवत है? जरिया जाई दीदी, का बकवास करे बैठी बाटे, हैं? कट कई दे, कट कई दे फोनवा। काटा फोनवा आज, काटा तू फोनवा, त देखा तुहे ना काट ढारेन त कहियो, कहियो ऐसे टकलुआ के पापा कहियो रही। काटब तब, काटब, तू हमें खरीद लिया बाटे, खरीद, हैं? खरीद लिया बाटे। मुनि राम के बिटिया होई, बिटिया गंगा राम के नतनी होई, रूपमती के बिटिया होई, कहूँ से कम्मे नाई बाटेन। काट देब, काट फोनवा, तोहे डराइत बाटे कहूँ। हाँ, हमसे काहे डराबू, मक्करऊ, हमसे काहे डराबू, हम तोहार के हुई। देखत ही ललका भौजी, देखत हई भतार काटी के कवन मेर मक्कर किहे है। करे दे बहिनी, करे दे मक्कर, मक्करवे तो करत हई खाली, करे दे किनारे। हमें मालूम बाटे काहे करत हई, उहे जवन बूढ़ा कह दिया है तीन तल्ला का झुमकिया बड़की जिज्जी के दिया कि यही के नाते कला किहे है, यही के नाते करत ही, करे दे, जैसन चलत है वैसे चलाई दियो, बूढ़े बतइहे इनका लोगनी का। मोटकी पतोहिया, हे मोटकी पतोहिया, कहाँ है ये? करे ललकी, ललकी रे, हे ललकी, कहाँ देखे है मोटकी पतोहिया, कहाँ देखे है ये? बोला तो तनिक। अरे वाह सासू अम्मा, सही बात बाटे, तू अपने जबानी से कबो मुकरतिउ नाई। सासू अम्मा झुमकवा दिया जाती बड़की जिज्जी का। अच्छा ई बता ललकी पतोहिया, तोका जलन अलन नहीं होत बाटे? जलन अलन नहीं होत बाटे तोका कि तोरे बजाय हम मोटकी के दिया जाइत बाटे झुमकवा? काहे जलन? और कैसन जलन? हमार बड़की जीजी हमारे लिए सब कुछ हुए, सब कुछ। आ झुमका लई ली यहाँ 20,000, 50,000 के, त का हमार घटी जाई घाट? अरे दादा हो दादा, यहाँ पतोह पतोह में झगड़ा हो जाता बूढ़क जेवर खरती, लेकिन तोन्हरे है कि जेका जवन मिली जाए वही में खुश बाटे। चलो नीक बाटे, हम त खुशकिस्मत बाटे, कितनी समझदार पतोह हमें मिली है। और नहीं त का सासू अम्मा, जौन बड़की जीजी खाक बाटे ना, उ ना हका हमरे मारब, आ ना गैरू का केहू के मारे ही दियब है नहीं त। हे अम्मा, अम्मा रे हमार बतिया सुन ले, सुन ले हमार बतिया, उ झुमका हमन का हुआ, हमन का, हमन का। बाटी, जानियो, हमन के परमिशन लिया के परी, परमिशन। का कहियो, आने के लकड़िया सगुन देखावै, अउ आपन पिछवाड़ा कुकुरस नचावै, इहे वाली भय बाटे, इहे वाली भय बाटे तोहरे लोगनी के, पटक पटक मारे बब्बा, पटक पटक, जानियो कि नाई, झुमका हमार हुए, दिहे रही हमार सास, त हम जेका मना कही वका दियबै, तोहरे लोगनी का का जात बाटे, आय? वाह अम्मा वाह, मानेक परी तोका, मानेक परी कि बिटियन के प्रति तोरे दिल में कउनो मोह माया नाई बाटे। अच्छा बाटे, अच्छा, कम से कम ते बताई दिहे, हमन का समझाई दिहे कि हमरे तोरे नजरिया में कुछ नाई होई, कुछ नाई। हाँ, नीक समझियो, नीक। तोहरे लोग होबे का करा हमरे नजरिया में, जब होता त हमार नाक कटाब उतारू रहत हयू, वहीं किनारे पड़ी रहा, पड़ी। ये हमारे चच्ची, ई फैसलवा लइके ना तू बहुत नीक काम किया बाटियो, लायक जे रहत बाटे, उही का ई कुल चीज सौंपे के चाही, नालायक लोगन के नाई सौंपे के चाही। हमरे भौजाई लोगन केतना बड़ा नालायक के होई नाई। राम दे चाची, अब का बताई तुहैं, इनका लोग जियरा जार दिहे ही जार, यह काम जे ढंग के करें। का करे बहिनी, का करे क्या पुष्पा? कौनो बात नाई, कौनो बात नाई, करे रहे जवन करे के रहे अपने मनी का। हे चाची, हम पुष्पा नाई होई, चमेली होई, चमेली। अच्छा, अच्छा, समझ गए, समझ। अब बहिनी, पुष्पा, चमेली, जवन कुछ भी हुआ, उ जानत बाटी मोटकी कहाँ है? मोटकी कहाँ है बहिनी? हजरिया जाए चाची, हमहू नाई देखेन सुबेरे से मोटका भौजी कहाँ है। ए सासू अम्मा, एक बेरी बुलावा, अब्बे देखा बड़की जिज्जी आई है दौड़त दौड़त। सही कहे ए ललकी पतोहिया, सही कहे। रुक जा, बलाइत बाटे, रुक जा। मोटकी, ए मोटकी पतोहा, कहाँ हयू? आवा, आवा, हलो, हलो, देखा तुही खातिर रखे रहन। हमार सास हम्मे दिहे रही, आ हम तोहर सास हुए के नाते तुहै दीत बाटे, तुहै। का हुआ हमार सासू अम्मा, का बोलावत रही? जा या हमार मोटका पतोहा, कब्बे से हेरित बाटे तुहै, कब्बे से। हलो, उल्टे पलट के इहे निकारे बाटे न, इहे हुए झुमकावा। हलो, रख लियो, रख। ई तोहरे हाथ में सौंपित बाटे, आज से ई तोहार अमानत हुए, तोहार। ई का बात करत ही सासू अम्मा, हम्मै दियत ही हम्मै, आय? मने सासू अम्मा सोचे समझे बाटियो कि नाई, ऐसे जो हम्मै दई दिया बुदे ना, त जानत नाई बाटियो, तोहरे लिए बहुत प्रॉब्लम होई जाई। हजारिया पतोहिया, जवन भी प्रॉब्लम होई हम कुल दियख लियब दियख, लेकिन जहाँ तक हम सोचन, यह झुमकिया के हकदार तही बाटे, काहे कि हमार सास कहि के गए रही, ई तुहे त दीत बाटे, लेकिन याद रखे, याद अपने घर के बड़ी पतोह के दिहे तू, त हम तोका दीत बाटे, हले रख ले। आ हम एक बात क्लियर कइ दिया चाहित बाटे सबका, क्या झुमकिया खातिर मोटकी पतोहिया से लड़े डांटे बोले ना, काहे कि ई बुढ़िया हमार कहि के गए रही कि घर के सबसे बड़ी पतोह के झुमकी हुए, बुढ़ऊ दुई अखिया ही ना की है, यही के नाते हम मोटकी के दीत बाटे, काहे कि हमार अखिया खुली गए, खुली। हाँ? कबो सोचे रहन हम कि पतोह के छोड़ो, पतोहिया के बतैबे नहीं करब कि हमार ससुइया कहे बाटी अपने पतोहिया के दिया के, बिटिया के दे दे, बिटिया के। लेकिन बिटिया के जहाँ तक आजमायन सब नालायक बाटिन, क्या लायक नहीं बाटे गुठली के बादे। यही के नाते सोचन, अब जवन हमार सास कहे बाटी, उहे भर करब, उहे भर। अब केहू के बाती में बहकब नहीं हम, केहू के बहकावे में आवे वाली नहीं बाटे। हाँ? कहा बहिनी लोग, भैया लोग, हम्मै नाई मालूम रहा कि खपड़ा पर लोटा चला जाए, अब ओका उतारे खरती जब हम चढ़बै, त एतना बड़ा हम्मै तोहफा मिली जाई, तोहफा। ये बहिनी लोग, भैया लोग, आपे सब बताओ, यम्मा केकर फायदा भय, हमार फायदा भय, या केहू अउरी का? जहाँ तक हम्मै लागत बाटे, ई कुल किहा दिहा ऊपर वाले के बाटे, काहे कि वो चाहत रही, चाहत कि झुमकवा कउनो गलत के हाथे में ना जाए, सही मनई के हाथे में आवे, यही के नाते हमार बूढ़ा हम्मै चूज किहे बाटी। चला कउनो बात नाई, जब लक्ष्मी खुद चल के हमरे हाथे में आवत हई, त कवन जरूरी बाटे हम्मै, कवन जरूरी बाटे एन्हा लौटावे के? अब नाई लौटाइब, लक्ष्मी हमार हुए त हमरे लगे रही है, जइये पर हमार नाव लिखा बाटे त हमरे सही। कहा नहीं बाटे, आवत धन का कबो ठुकरावे के नाई चाही, काहे कि ओके पीछे कउनो न कउनो कारण जरूर रहत बाटे।